बड़की जिज्जी, ला बाबू का हम लइ लई, लियो खाना खाइ लिया तुम। अरे मंझली, तेल लगाई त रहन, लगाई देती, मालिश वालिश कर देई त खा ले लड़िका हमार, ओके बाद ही हम खाई पी लिया, काहे टेंशन लिया था? ए बड़कई जिज्जी, खाई लियो, अब जब तक तुम ना खाइहो, हम पंचे कैसे खाई लई? बड़की जिज्जी, कहाँ दुई जनी हमरे खाए का पाछे परी हो? लड़िका तेल लोन लगाई दई, पहुड़ाई दई, सोई जाए तो हम खाई। नाही बड़कई जिज्जी, खाई लिया, हमहू पंचे फिर खाई पी लई, छुट्टी पाई, फिर और काम धंधा देखी। तुम लान निकल लड़िका लिहे, थोड़े काम धंधा कर पाई हो, हैं? अबे कम से कम जौन है कि महीना, 2-3 महीना तो कम से कम रेस्ट चाहबे करी तुमका, बड़े ऑपरेशन से भवा लड़िका। ए बड़कई जिज्जी, तुम टेंशन बिल्कुल ना लिया, टेंशन फ्री रहा। तोहरे बड़के ऑपरेशन से जौन है कि लड़िका भवा है, 2-3 महीना तो रेस्ट दियाबे करब हम पंचे, काम धंधा थोड़े करौबे तुमसे, आराम से जौन है कि रेस्ट करो, अपन जौन है लड़िका खाली देखो बस ही। भगवान, देवरानी मिले तो यही बीत की मिले, ऐसी देवरानी तो पाए के हम एकदम धन्य होइ गए, धन्य। हम तो मारे टेंशन में रहेन कि जौन है कि कसक भगवान पार घाट लगइहैं, कसक का होई, लेकिन हमार दूधी देवरानी ऐसा सेवा कई रही, ऐसा सेवा कई रही कि एकदम हम धन्य धन्य होइ गएन। ला बड़की जिज्जी, आखिर हमारी जेठानी है, सेवा करे तो वैसे हमार फर्ज है। अब तो भगवान लड़िका तुम्हरे दिहिन है, हैं? फर्ज तो वैसे रहा हमार पंचे क सेवा करे के, बड़ी बड़कवा आयु, बड़ा पद है तुम्हार। अब भगवान लड़िका दिहिन त ये बहाने अउ सेवा कर ले, इतनी के जौन है कि पुण्य मिल जाए जेठानी का सेवा करे में। लाओ लड़िका दइ दियो, हम लइके बैठी है, तुम खाना खा, हम मालिश करे दई था। हाँ बड़कई जिज्जी, दइ दियो। मम्मी! लिया हमार सेजल बिटिया आइ गई। ए बिटिया, मम्मी परेशान ना करो, बाबू है ना छोट के मम्मी से। बताओ हमका, हमका बताओ चाची से का खाना वाना खाए का है? आई हम अबही निकाल के दई था। हम मम्मी के साथे खाबे खाना। ए बिटिया, मम्मी खाई लिए दिए, हम तोहरे खातिर अबे खोरिया में ले आई दाल भात, खा लिए चम्मचवा से। नहीं, हम मम्मी के साथे खाबे। अरे नानी का बाबू होइगा बिटिया हो। हम ना, हम मम्मी के साथे खाबे। आओ अच्छा बिटिया सेजल आओ। अब नानी का लड़िका होइगा, हमें सेजल का हमका सेवा करे का मौका ही नहीं मिला था। आ बिटिया हमरे साथे अच्छा खाई लिया भाई, आओ। रह दिया मंझिला, लियो लड़िका थाम्भो, हमें बिटिया दोनों जनी खाई ली। ले आओ तू नहीं तो हम पंचे बैठ के खाई लिया भाई। नाही बड़कई जिज्जी, हम पंचे खाई लियाबे, चाह नाश्ता तो करबे बहन सुबेरे। आ तुम खाई लिया पहले, आ फिर लड़िका वड़िका कहीं अपन लइके पहुड़ा जाए, आराम करो। ला हमका जौन है कि दइ दिया लड़िका का। अरे ले हमार गोलू, अरे हमार गोलू। हले बड़कई जिज्जी, खाना खाई लियो। खइया बिटिया सेजल? हाँ मम्मी, हम खाबे। जब तक अपने सेजल का अपने हाथे से नहीं खवाई तो सेजल का हमारी पेट नहीं भरा था, आदत ही पड़ी है। अरे बड़कई जिज्जी, वो तो बात ठीक है, लेकिन इतना टाइम कहाँ मिले, नान का लड़िका होइगा है, यहू के तो देखे सुने के रही तुमका। अब अपने हाथे खावा वाली आदत छोड़वाई दियो, ठीक है? और जौन है कि कह दिया अपने हाथे खावा करे, 4 साल के होई रही, 5 साल का, अब बिटिया अपने हाथे खावा करो। नहीं मम्मी, अपने हाथे ना खाब। अच्छा अच्छा ठीक है, रोआ ना, रोआ ना, अबे खवाई थे। देख लियो कतना खुश होई गई। ए बिटिया सेजल, अब तुम्हार नानी का बाबू आइ गवा है तुम्हें मम्मी का, हैं? अब अपने हाथे थोड़ा थोड़ा काम धंधा करब सीखब। लियो सासू अम्मा भी आइ गई। खाई ले पतोहिया, खाना वाना खाई ले। ला मंझली हमका फोन लगा के दइ दे चंपिया चमेलिया हुनका, ती बात करे का है। अब का करवा रहे हैं बूढ़ा, कहूँ अस ना होए आठ आठ ठे लड़िका लइ ले फाटी पने आपन आपन दूनो की दूनो ससुरी। एक तो बड़की जिज्जी का हमरी सेवा करे का परत है, दुनिया भर के घर में काम धंधा रहत है, अब उन्हों फाट परी उनके आठ आठ ठे दूनो जन के लड़िका, 16 लड़िका उनके दूनो जन का मिलाए के, तब तो हमार पंचन के होई गए नौबती। हाँ, सासू अम्मा का करिया, बात करिया बहन, काल तो हाल चाल लीना रहा है। तो नानी बतइहा हमका, हमारी बिटियन का कब बात करे के चाही, कब ना बात करे के चाही? हाँ, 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 सासू अम्मा, हाँ। अबहिने देखो मिलाए के फोन दई थे। हाँ, तो फिर ही कर मिलाए के। हमका बतावे आई अकेली। घंटी बजात है सासू अम्मा। हेलो? हाँ भौजी। लिया, बच्ची चंपा अम्मा से बात कर लिया। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया चमेली, नमस्ते। आओ बिटिया, दमाद बाबू ठीक है, लड़िका बच्चा ठीक है, हमार समधिन अमधिन ठीक है? ए अम्मा, समधिन अमधिन के हाल चाल ना पूछा करो, हमसे बात करे को है तो फोन करा करो, हमारी हाल चाल लिए बैठी हो कि अपनी समधिन के? अच्छा ठीक है बिटिया, जौन बात कही ध्यान से सुनो। काल ही जौन है कि धराए रहन छठी, तोरी भौजी के लड़िका भवा ना, त जौन है कि चली आयो। अच्छा अम्मा ठीक है, जौन है कि चमेली कइहाँ कहे कि नहीं फोन करिके? हाँ हाँ, जाई थे फोन करी, वहू कइहाँ कही दई अपन दोनों बहिनी में चली आओ। समधिन से बताई दिया नेवता है। अब ज्यादा कुछ नहीं कर रहन, ज्यादा सावा कासी नहीं ना, अपन घर परिवार अपन खवाई पियाई लीन जाई, अपन जौन है कि टोला मोहल्ला अपन घर परिवार होई जाई, तुम बहिनी बिटिया होई जाई, का ज्यादा हम कहू का नहीं रिश्तेदारन का कहेन। अच्छा अम्मा, ठीक है। अरे दादा, दादा, अब तो भई आफत। एक बार हमरी दोनों नंदा आई गई तो महीनन का छुट्टी। हाँ, ठीक है बिटिया, रखी था फिर। ठीक है अम्मा, नमस्ते। हाँ, नमस्ते। काट फोन, काट के अब लगा चमेलिया का पास। ठीक है सासू अम्मा। हेलो। हाँ चमेली बहिनी, जौन है कि मंझिला बोली थे। हाँ, हाँ भौजी, नमस्ते। ए चमेली बहिनी, लियो, अम्मा से बात कइ लियो। हाँ महतरिया, बोल। हाँ बच्ची, ठीक है, लड़िका बच्चा ठीक है? सब ठीक है अम्मा। तो बोल, काहे खातिर फोन करे? बहुत इमरजेंसी काम होई रहा इधर। कौन काम होई रहा बच्ची? हे अम्मा, तुमसे पंचन से तो पापड़ बनावे जुरी ना, पापड़ बनाई थे। यहाँ तो नहीं कि तीन तीन भौजाई हैं तो भला बनाए के एक एक बोरिया पापड़ है हमरे लगे भेज दिए तो ना बनावे का परे। तो का करी, बनावे बैठी ना आलू के पापड़। ए बिटिया, तोहिका बनावे के जरूरत नहीं, रह दे तो बनावे कहिया। जौन आलू आलू उबाले हुए, ओके पूरी पराठा बनाए के खवाए लिहे। ठीक है, हियाँ हम बनवाए लेब, तो टेंशन ना लिया। लिया, अब एक और बवाल। सोचा रहा कि अब की हम थोड़े बहुत पापड़ हम पंचे बनाए लेब छुट्टी, तब लिया उन्हीं का हिस्सा पापड़ बनावे बैठी अब हम। चलो अम्मा, फिर तो एक हाथ तो जतने आलू उबालेन 4-5 किलो के, सबका पूड़ी उड़ी बनाए के हम पंचे खाए लई। और बता, काहे खातिर फोन करे है? अरे बिटिया, छठी है, जाने नहीं कि तोरी भौजी के लड़िका भवा बड़े ऑपरेशन से, अब काल का छठी धरी थे। चंपा बहिनी का फोन करा रहा है, वही आए रही, तुमहू चली आए। ज्यादा नहीं, टोला मोहल्ला का नेवता अपन दिहे है ना परिवार का, तुम दुई जनी बहिनी बिटिया चली आए अपन, लड़िका के छठी वठी भर जाए वाए, अपन जौन है कि नाच कूद लिहो, गौनई भजनई कर लीन जाई तिनी का। आई तो है अम्मा, नेग चाह तिनी के धरे रहो करियारा। अरे बिटिया, तो टेंशन न ले, तो आ तो पहिले करियारे तगड़ नेग चार मिली। का लुटाई दिया है बूढ़ा, घर लुटाई दिया है। चल बिटिया, हम तैयारी करी, फिर रखी थे। ठीक है अम्मा। कान खोल के सुन लिया तीनों जनी, हमरी चंपा और चमेली दोनों बहिनी वहाँ आई रही। ओए, ओए, बुआ आई रही, ओए, ओए, बुआ आई रही। सासू अम्मा, ठीक है करे बोलाए लिया भाई, अब छठी वठी बुआ बगैर थोड़े भरी जाई, हैं? अब चंपा चमेली बहिनी वरी ना रही है तो आखिर कजरौटी को लगाई हमरे लड़िका का, तो ठीक है बोलाए लिया। हाँ ठीक है, चलो अब हम आऊ सब तैयारी करी थे, अपन जौन है कि तोरी काकी हुनका नेवता दे आई जाए, अब आए जइहैं सब जनी बनाए खाए लिया है काली। चला हमरी दोनों बिटिया यही बहाने आई जइहैं, नेग चार अपन पाई जइहैं तगड़ा। ए बड़कई जीजी, चंपा चमेली बहिनी हुनका बोलाऊ बथुआरे खलत है, लेकिन इनका नेग चार अब देखेउ कौन कौन नेग चार मंगिहैं। आ दूसरी बात यहाँ तो है कि आई जइहैं यही बहाने तो महीना भर का इनका छुट्टी होइ जाए, जाए का नाम न ले हैं। चलो हुइहैं कौनो बात नहीं, नंद रानी आही उन्हन का हिस्सा है कहे बहिनी बिटियन का भाई, अब कुछ नहीं कहा जा सकत है ना। देखे बड़कई जीजी, अब बड़कउए से मंगिहैं भाई, तोहरे लड़िका है, तुमहिन से मंगिहैं, जौन जायज है उ तो जौन है मांगे, कौनो बात नहीं, लेकिन ऐसा ऐसा नेग चार ई पंचे मांगी लेती हैं कि दिए के इंसान के औकात रहे और चाहे न रहे। हमरे लड़िकवा भवा रहा जब कलुआ तो देखे नहीं रहा कैसा ठनगन मचाए रही। आ हमरे भवा रहा जब रमदिनवा तो देखे नहीं कैसा हमरे बिरझानी रही दोनों। चलो होइए बहिनी, लड़िका पैदा करें तो दिए का तो परबई करी। देखे अपर्णा वाजपेयी बहिनी, हाँ तो तगड़े नेग मांगब, हाँ, हमार आखिर हाँ कुहवा भतीजा भवा है। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ बहिनी, आए गए अपने नैहरे। अरे बहिनी मानिहा ना, जैसन हमार महतारी फोन करिस काली, समझा हम एकदम खुशी का हमरे ठिकाना ही नहीं रहा। अपनी सास से जबरियन लड़ी झगड़ी के आवे का परा, सास हमार पठवत नहीं रही, लेकिन हम कहा बहिनी अब नेग चार तो मिलबई करी, लेकिन नैहरे के खुशी के बाते बहिनी दूसर रहत है। लड़िका हमार जब से सुनी नी, जब से नानी खिया जाबे, नानी खिया जाबे, बहिनी चार ठैन कहिया छोड़ के आने घर में इनके बाप के माथे, और चार ठैन का बहिनी लइके आवा है। आ, बुआ आई है, जलेबी लाई है, बुआ आई है। हाँ, हाँ, बुआ आई गई, जलेबी का बड़ी शौक है। कहाँ गई तोहरी चाची होरी सब जनी? चाची, चाची, बुआ आई गई। आती है। आई गई फाटी पारी, इनका झूठी ना को बोलाओ, सही ना को फाटी पारी है। भौजी नमस्ते। माई नमस्ते। अरे हमारी बिटिया आए गए चंपिया। सासू अम्मा, हम पानी वानी लाई थे। एक बात बता घुघुटाही, अतनी देर से हमार बिटिया खड़ी आई है, हैं? पानी वानी नहीं लाके वही का दी है? अरे अम्मा नमस्ते तो करिस नहीं ने, पानी भला दूरी के बात है। ए सासू अम्मा लावे जाई था पानी। नानी नमस्ते। अरे हमार नाती पोता, आ, आ भीतर बैठा, चलैया का खड़े हुआ। चल रे हगना पद्दनवा होर, चलो। नानी के घर आए हैं, दूध मलाई खाएंगे, मोटे होकर जाएंगे। हाँ, हाँ, मोटे होकर तो जाबे करी हम, चलो। आ दूध माठा घी यहाँ सब चार चार ठे भैंसी लगती, कौनो चीज के कमी जस्ती थोड़े है। हमारी बिटिया मारी धूम मचाए है। अरे पड़ाइन काकी, वैसी थोड़ा पछर के बैठे, ढोल बजाई थे, हमहू देखे तो नाचो। देखे दिया भाई, सबका देखे दिया। आज चंपा चमेली बहिनी होरी, मरी नंद होरी नचती हैं अपने भतीजे के बरही में। ओ भाभी, तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। ए बड़कई जीजी, तो तोहरे गाना आए गौती। कौनो बात नहीं बहिनी, सीखिन तो कम से कम। अरे सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो, मांगै आपन नेग हो। हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे बहिनी, सुपनखा बच्ची, तोहार बिटिया तो बड़ी नाचती हो। अउ का बहिनी, हमरी चंपा चमेली उनका नाच कहाँ देखे हो बाई? हो छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। अरे मोरी बच्ची बड़कई जीजी, तो सब धरी तोहारी ने गाना कॉपी नकल करे है। हाँ तो बहिनी, छोटका अतने दिन से गाइत बजाइत सीखे हैं। ओ मेरे भैया के घर में भतीजा हुआ। कोई ढोलक कोई मंजीरा बजावे, कोई मंजीरा बजावे। हाँ, ताली बजावे लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। अरे बहिनी चंपा चमेली बच्ची होरी, गवाइन कहे तो आपन गाना गाओ आपन, बड़की जीजी के का नकल करतू है? दीदी रे, आज इनका देखाइन दीन जाए कि इनके नकल कऊ नहीं करत है। का हमका पंचन के गावे बजावे नाचे नहीं आवत है? अब आपन गौनई शुरू करो। हाँ रे चमेलिया, ई का सोचती हुइहैं कि जौन भौजी गौनई अउती वह हमका अउती है। चल आपन शुरू करा जाए। ये भाभी है कंजूस बड़ी, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी, नोट बचाए घड़ी घड़ी। ये भाभी है कंजूस बड़ी, नोट बचाए घड़ी घड़ी। नंदों को बुलाने से, ननदों को बुलाने से डरती है, पल पल कंजूसी करती है। ओ, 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 ओ। मांगी थी साड़ी साटन की, ले आई चुन्नी काटन की। चुन्नी कट पीस के लाती है, उसमें भी काट के देती है। चुन्नी कट पीस के लाती है, उसमें भी काट के देती है। ओ, my God, ई त चौका छक्का मार दिहिनी गाना के माध्यम से। देखे बड़कई जीजी, देख लिहा, तोहिन का सुनौती है सब। अरे बच्ची, अब सुनावे चाहे जौन नंदे आई, इनका हक है भाई। सुनाए रहो दीदी, सुनाए रहो, ई का सोचिन होइहैं कि हमका पंचन का गौनई नहीं अउती। ऐसे आऊं ना लल्ले की बधाई में, बधाई में, भौजी क्या दोगी छठिया धराई में, भौजी क्या दोगी छठिया धराई में। ऐसे आऊं ना लल्ले की बधाई में, बधाई में, भौजी का दोगी छठिया धराई में, भौजी का दोगी छठिया भराई में। पहली रसम होगी चरुआ की भौजी, चरुआ की भौजी, हाँ चरुआ की भौजी। सासू को दे दो तिजोरी की चाबी, तिजोरी की चाबी, तिजोरी की चाबी। कंगन ले लूंगी चरुआ चढ़ाई में, चढ़ाई में, भौजी का दोगी छठिया भराई में, भौजी का दोगी छठिया भराई में। ठेंगा देबै छठिया भराई में। ई का कहत रे घुघुटाही? हमार बिटिया तनी देर से नाचे कूदे गावे बजावे में जुटी है, ई बतावत हम ठेंगा दियाबै। चुपा रहा बनवारी का महतारी, भौजाई नंद आही मजाक करती होइहैं। अरे सासू अम्मा, मजाक नहीं समझतू है, जौनी तना हुई गौनई के माध्यम से, जौन है कि हमका भौजाई उनका चिढ़ाइनी, वही तना हमहू चिढ़ाई दीना है। वैसे चंपा चमेली दीदी होरी गौनई बहुत अच्छी गाया है, बहुत नीकी गौनई गाया है। नहीं नहीं, गौनई तो बहुत टॉप के रही, बहुत गजब के। लागत अपने अपने ससुरियन में गौनई सीख लिहिनी। अउ का हमार बिटिया कहू से कम है? ए भौजी, तू पंचे का जाने हो कि खाली तोहरिन गौनई हमका अउती है? अरे हमहू पंचे ससुरे वाली हन, अपने टोला मोहल्ला ससुरे में जाइत है, गाइत है, बजाइत है, आ धीरे धीरे सीखी तब आइ गवा सब कुछ। पहिले तो जब हमार बियाह शादी भई रहे तो खानो बनावे नहीं आवत रहा, अब खानो बनावे आवत, गौनई गावे आवत, नाचे कूदे आवत है। आठ आठ लड़िका ऐसे थ्वारे पैदा कर लीना, संभारी थे बच्ची। हाँ, छोटकई भौजी ताना मारती रही, कहती रही कि हमरी बड़कई जिज्जी के गौनई गौती है, का हमका गौनई नहीं अउती? गाय के दिखाई दीना है अब। हाँ हाँ बच्ची, जान गएन कि तुमका पंचन का सब कुछ आवत है। पहिले के जैसी नहीं ना कि तुमका पंचन का चाह बनावे ना आवत हुए। ए भौजी, अब गरु गरु निखारत जाओ नियम अचार, ठीक है? अतना नाचेन कूदेन, अतना मेहनत करेन है। हाँ, बुआ आहिन, काजल के भराई, छठिया के धराई, नेग अचार निखारत जाओ गरु गरु। हाँ, हाँ, बहिनी, जौन जुरी जुहाई द्याबई करब, चंपा चमेली बहिनी मोरी। दिया जा, बड़की पतोहिया, दिया नेग अचार हमरी बिटियन कइहाँ। ए सासू अम्मा, साड़ी मंगावा रहा है, जौन है कि सेजल के पापा से, देखा दई था, छोटकी उठा ला। ए बड़कई जीजी, हम लिहे बैठी हन साड़ी। साड़ी से थोड़े काम चली? अउ का, हमरी बिटिया कइहाँ कुछ नेग अचार मा सोना चांदी दिया कि साड़ी दई के पिघलावे मा जुटी हो? ए सासू अम्मा, अब साड़ी का हुआँ कपड़ा लत्ता लाई है, अब न तो ई करधनी लाई है लड़का खातिर, न तो पायल कुछ लाई है, न लाखी टाकिट लाई है, न तो कंगनवा लाई है, तो साड़ी दीन जाई ना। अब कुछ सोना चांदी लौती तो सोना चांदी मिलतई। या हमारी बड़की पतोहिया नहीं बोलत है, आ ई घुघुट्टा हव, ई ज्यादा कुछ जेठानी का पच्छा लियम जुटी घुघुट्टा हव। ना, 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 ना भौजी, ऐसे ना काम चली। हम नहीं लइके आएन तो का भवा? अब अतनी अमीरी नहीं हमरे तो हम लइके आई, लेकिन तोहरे पंचन के का कमी? भैया अच्छा कमात धमात ही, बिना सोना चांदी लिहे थोड़े ऐसन मानब। टेंशन न लिया चंपा चमेली बहिनी होरी, जतना नाचे कूदे है भौजइवे तुम्हरी अदा करिहैं, द्याहैं काहे न नेग अचार। तीन तीन ठई तुम्हरी भौजाई, अरे तीन तीन ठई है तो का भवा, सब जनी अपने अपने लड़िकन बच्चन कइम देती ही नेग अचार। अब हम अपने लड़िका कइम दीना है, एक साइकिल दीना है नंदोई का, आ मंझिलई जीजी अपने लड़िका कइम दुठइया बोकरी दिहिनी, अब बड़कई जीजी के नंबर हुआ है तो वही दिया अपने कमाई से। का हुआ, अपन अपन लड़िकन कइम अपने अपने सबका दिया था। हाँ तो अम्मा बताई दे का दिया है नेग अचार मा। हम का बताई बहिनी, अब जाऊँ कहाँ, जाऊँ कहाँ, जौन है तुम्हारी भौजाई, हम का वही मा दई, लड़िका पुरिका उनके आई, कौन हम कमाई धमाई था, बेटा बड़कवा कमाए, छोटका मझिलवा कमाए, अपन अपन लड़िकन का जिम्मेदार है नेग अचार के, आ जौन दिए तुम्हारी भौजी लिए जाओ भाई। अब भौजी बताओ का दिए का है? का दई बहिनी, अब जौन कहा भाई, अब साड़ी दुई जन का लायन है, जौन है कि अब कुछ पैसा वैसा लगा के अपन हजार हजार रुपया दे दिया भाई। अरे बड़कई जीजी, अत्ता कम थोड़े आई, आई? कहूँ ई 200-200 रुपल्ली के तो लड़िका कइहाँ सूट लइके आई है। अब हजार हजार का साड़ी दिया, हजार हजार रुपया अउ दे दिया, 2-2 हजार का नेग अचार होइगा, अउ का चाही गरीबी माफी कमा। हम कही थी, ये घुघुट्टा ही बार बार टिपी टिपिर ज्यादा बोलत है। जहिका लड़िका है, उका नहीं बोला जात है, अपने मारी पुरखिन बनन जुटी है। बोला बड़कई जिज्जी भाई, तोहिन बोला, तोहार लड़िका है। हाँ बड़कई जिज्जी, जौन तुम्हार नेग अचार दिए के मन हुआ, देतू नहीं का, हम पंचे पकड़े है ना। हम हजार हजार रुपल्ली का साड़ी, हजार हजार रुपया लइके नहीं खुश है ना। हम 500 का सूट लायन, देखती हैं, कतने का हम लड़िका का सूट लायन, कतने का लड्डू बतासा लायन है। हैं? हमार जौन दिन लीन तौली है कैरी अम्मा, हम जतने का लउबे का वतने दिया है। वतने काहे दिया है बिटिया? तोहार पंचन का हक कहाँ ई घर मा नेग अचार मांगे का? जौ मंगिहा तौन दिया है, मुँह खोल के मांग, अब हम जिंदा है ना। करियानी बुढ़ंचौ, जौनी तना हमरे कलुआ का भय मइहाँ बुढ़ंचौ नेग अचार देवाई न जिद करिके, जौन है ई अगर पोंच न धारे त इनके हिम्मत नहीं न तना मांगे का। अरे जौन श्रद्धा से दे दिए वो लई लिए का चाही। मांगा मांगा चंपा चमेली दीदी होरी, अब त मौका मिलेगा, काकी कहिन दीन मांगा तू नहीं मुँह फोरी के, अब त खुल्ला छूट। कैरी अम्मा मांगी? हाँ, हाँ, बिटिया मांगती नहीं ना, आय? जौ मंगिहे तौ मिली घर से। अबे जौन है हम पुरखिनी बैठी है ना, आ सका सका न दिया है, दिया है काहे न दिए का औकात, यह सब चीज के मांगो। ए अम्मा, अतना गायन बजायन, नाचन कूदन है, अतने खुशी मइहाँ, खुशी मइहाँ, अतने माहौल मइहाँ, जौन है ई थोड़े देखा जात कि को का लइके आवे, को का नहीं, आय? जौन मांगे नंदे दई दिए के चाही का नहीं रे अम्मा? हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, तोहार पंचन का हक है, आज का दिन खुल्ला छूट मांगो। त मांगी था अम्मा, हमरे मनसवा खातिन एक जौन है कि दुई पहिया का हीरो होंडा लई दिए 1 लाख वाली, आ हमरी खातिन स्कूटी लई दिए लड़िकवन का छोड़े जाए खातिन स्कूल। आ जौन भौजी मंगलसूत्र पहिनी है, उ मंगलसूत्र हमका दई दिए, बहुत पसंद है। हाँ, हाँ, मिली, मिली काहे ना, लेट लपेट जौ मिली, जस मिली, मिली तौ। एक तोहरी खातिन स्कूटी देवाई दिया, बच्चा लाके जावा करे, लड़कन का छोड़ आवा करे स्कूल है। आ एक जौन है कि हीरो होंडा देवाई दिया बे दमाद बाबू का, ठीक है, मंगलसूत्र जौन पहिने बे देवाई दई था। आ तू मांगा चमेली बच्ची, तुमका का चाही? ए अम्मा, अब हमका का चाही? हमार बेटौना का बाप कहत रहा कि गाड़ी जौन बियाहे में दिहा रहा है, उ थोड़ा बेकारे होई गई समझो। तो एक बाइक उन्हों कहिया दई दिहा, लेकिन 1 लाख वाली नहीं कहत रहा उ लिए का, उ 2 लाख वाली कहत रहा। 2 लाख वाली एक ठई बाइक दई दिहा, आ एक ठइया जौन है कि हमरी खातिन न होते तो एक स्कूटी हमरी खातिन देवाई देती रे अम्मा। हमहू के आठ आठ ठई लड़िका हैं, छोड़े जाए के परत है, लावे जाए के परत है स्कूले से, नान नानी है, तो हमहू अपन चार ठई मुड़े बैठा ले आवा करी, चार ठई आगे पीछे, दू ठई डिग्गी में यहाँ अपन बैठा बुठे चली जावा करी, स्कूटी तो चलावे अउते है। आ मंगलसूत्र तो दीदी लइ लिया है, चंपा दीदी, हमका न होते तो भौजी के बियाह के झुमकी देवाई देती। और ओ my God, बाप रे बाप, एतना नेग चार को मांगत है बहिनी, जौन हमरे सामा कासी हुए उ मांगे के चाही तुमका। ए बड़की पतोहिया, दई दे मंगलसूत्र। आ जौन है कि रहि गे गाड़ी के बात, तब गाड़ी का धीरे धीरे बंधाए दीन जाए दोनों बहिनी मन का स्कूटी, आ दमादन का गाड़ी किस्त अपन भरा करी बड़कौना। आ मंगलसूत्र दई दे, झुमकी निकाल के भीतर से लाए के दई दे आए। देख लिहा बड़कई जिज्जी, लूट लिहिन अच्छन से तुमका। मिनहा कर दिया नहीं, किस्ते भरत भरत तुम्हार जिंदगी बीती जाई। आखिर आगे तोहरे एक बिटिया बैठी बियाहे का। सासू अम्मा, लेकिन नेग चार कुछ ज्यादा ही नहीं ना? अब सासू अम्मा, एक बाई के बात रहते तो दई देते। अब दोनों नंदवाइन का बाइक, दोनों जन का स्कूटी, सासू अम्मा, कुछ ज्यादा ही नहीं ना? हे पतोहिया, तोहिसे ई उम्मीद नहीं रही तोहिसे, ठीक है? हम तो सोचित रहन के चलो ई घर के बड़ा बड़कवा आई तो ये समझदार है और सब कुछ, लेकिन तोहिसे ई उम्मीद नहीं रही कि तू हमारी बिटियन का नकारी दिया है नेग चार दिया। जतना हमारी बिटिया कहिन उतना तो दिया इनका पारी, ठीक है? किस्तन पहिया गाड़ी और स्कूटी बंध जाई, अपन किस्त भरा करी, तो इनका टेंशन का है? कमाए के हमारे बेटवा का दिया का। आ एक मंगलसूत्र दई दे एक जनिन का, एक जनिन का झुमकी लाके भीतर से दई दे निखार के। सासू अम्मा, वो झुमकी हमारे बियाहे की आई, अपने बियाहे की झुमकी हम कैसे दई दई? ए अम्मा, देख कतनी अच्छी डिजाइन का भौजी मंगलसूत्र पहिने, देवाई दे अम्मा, बहुत नीक लागत है। जतना कहिन वतना सुनो, मंगलसूत्र पहिले मैं बिटिया का दियो। लेकिन सासू अम्मा, मंगलसूत्र हमार बियाहे के आ, झुमकी हमार बियाहे की आही, कैसे दई दई? बियाहे के आही तो का भवा, दूसर नहीं बनवाए सकत तू, हैं? दूसरा तो बनाए जात है। अपने बेटवा से कह दिया बनवा के तोहका दई दई, जब तक ना बनवा पाई लोकल सोकल माला वाला पहिर लिहा। ई देख लिया बूढ़न चौका, देख नहीं ले तू, हैं? बड़की जिज्जी का बियाहे का मंगलसूत्र झुमकी देवाए रही, लोकल सोकल ही पहिनी है, नंदन का देवाई है, हैं? शर्म तो ना आवत होई बूढ़न चौका, तना नेग चार तोहरी बिटियन का मांगे में, तुमका मांगे में। अरे एक मंगलसूत्र एक झुमकी मांगी लेती तो बहुत आए रहा। इनका स्कूटी दिया, इनका बाइक दिया, इनका मंगलसूत्र दई दिया, झुमकी दई दिया। बतावा भला, जैसे कहू पास बिटिया बेटा ब्याहे का नहीं ना, खाली भैया ही हैं। ए भौजी, तुमका काहे हमारी चुन्ना लागत है? देख हमारी बड़की भौजी का यहाँ चुन्ना सबसे ज्यादा तुम्हारे लागत है। हाँ तो का, काहे ना लागे चुन्ना, काहे ना लागे हमारे चुन्ना? हैं? बड़कउआ का बिटिया है एक ठे सेजल, ऊ का बियाह शादी करिहे, बड़कई जिज्जी तो बोल ना पइहे, हैं? हमहिन बोले दई थे। उका बियाह शादी करिहे, सब कुछ करिहे, ऐसन थोड़े होई जाई काली का, हैं? तोहिन का सब दई दिया है, किस्त भरा करिहे, बड़कऊ मंजूरी धतूरी करत कौनो कमाई धमाई अतनी अच्छी थोड़े है, तो कहाँ से पूरी जिंदगी भर किस्त भरा करिहे? ए बनवारी के महतारी, ठीक है तो कहत है तुम्हारी छोटकी, अब वहू के एक बिटिया है बड़की के, मान लिया दई दई एतना तना तो किस्त भरा करी। तू हमारे बिटियन का यहाँ नेग चार लियाब नहीं देखा चाहतू है, तुमका कौन दिक्कत पाई रही? हैं? गौनई भजनई गावे आई, टोला मोहल्ला की आई हो, लड्डू लिया निकलते बनो। ये हमारे घर के जौन मामिला आए। भला जैसे इनके लड्डून का कहू तरसा चला हुआ से। जाए तो बच्ची, हम तो जौन बात सही आए नहीं तो कहीं दी ना, हमका तोहरे दुठैन लड्डून के भूख नहीं ना। हमहू चली थे काकी, अब आपस में लड़ो भिड़ो। लियो, टोला मोहल्ला वाली इनके चक्कर में चली गई। रह जा बहिनी, रह जा, भाई तुमका नेग चार अच्छा मिलत है, लइके आई था। बड़कई जिज्जी झुमकी काहे का दिया है? बड़कई जिज्जी मंगलसूत्र दिया है, हमारी तरफ से लइ लियो नेग चार, झुमकी हमहिन दई था, आई था। बड़ी जल्दी समझ में आएगा भौजी के छोटकी के। ले, ले पतोहिया तोही ले आ। हाँ, हमका पता बड़की जिज्जी की झुमकी कहाँ रखी, हम लइके आई था। डेराई गए, डेरावा डेर खात है। ए छोटका, हम जानी तुम हमार बक्सा जनतू, चाबी जनतू, लेकिन हमार मन नहीं न दिए का झुमकी। अरे बड़कई जिज्जी, तुम हमारे ऊपर विश्वास करो, काहे टेंशन नहीं आतू, अब लइके आई थे ना। अब लिया, अब छोटकी राजी होई गई, तब बड़की राजी नहीं न। ई का चक्कर है? दई दे रे, तो का झुमकी हम बनवाए दिया, अब की कटिया पिटिया होई तो। अम्मा कहत तो अम्मा बनवाए के दई, भौजी काहे परेशान है? ले आई थे बहिनी, अब झुमकी लाई थे। छोटकी अम्मा झुमकी निकाल के ले आई, हमार दिया किंचा मन नहीं ना। देखे बड़कई जिज्जी, ई छोटकी बड़ी धोखेबाज निकारी। हैं? हम तो सोची हमार पंचन के कई थी बतलाई, तोहार झुमकी निकाल के दिए गई है। अरे कम से कम बच्ची धरी रहती तोहरे बियाह के झुमकी निशानी आए रही। हम नहीं सोचा रहा कि हम छोटकी हमारी इतनी धोखेबाज देवरानी निकारी। टेंशन न लिया भौजी, भैया बनवाए दिया है। भैया बनवाए दिया है। इतना इतना नेग चार मांगे में इनके शर्म नहीं आई अइया के। का कही सासू अम्मा से, हमार किंचा मन नहीं कि हम अपनी झुमकी अपन मंगलसूत्र दई। हमार मंगलसूत्र हमार सुहाग का निशानी आए। हमार सेजल के पापा बड़े प्रेम से पहिराइन न है। ए सासू अम्मा, हम तुमसे फिर कही और कुछ चाहे जौन लइ लियो, हम अपन मंगलसूत्र नहीं दिए, चाहे तो झुमकी लइ लियो, अच्छा लइ लियो, लेकिन मंगलसूत्र हमार सुहाग का निशानी है, हमार बियाह, सेजल के पापा अपने हाथे से हमका पहिराइनी, हम ई मंगलसूत्र हम नहीं दिया चाहित है। अरे तो का भा पतोहिया, हमार बेटवा फिर ले आई, दूसर पहिराई दई अपने हाथे से। अब का भैया थोड़े भैया से कहि द्याबे लाए के भौजी का दूसर मंगलसूत्र पहिनाए दे, ना सोने के तो लोकल ही सही। भौजी होरी देखा कैसे खी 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 हंसती, शर्म तो ना आवत होई कहू का सुहाग के निशानी लिए में। अरे अल्लाह या भौजी, कतना ब्यार लगाई है। ए भौजी, चंपा बहिनी के तब तक दिया मंगलसूत्रवा पहिराई। हाँ, पतोहिया उतार के दई दे, पहिर लिए। अरे रहि जा सासू अम्मा, हलबलातू काहे है? अबे दीन जात सब नेग चारा। अरे ला ए झुमकी ला। हाँ, हाँ, दई थे। हले, चंपा बहिनी एक कुकुर लइ लिए पिलवा, आ एक लइ लिए चमेली बहिनी। आठ आठ लड़िका वैसे पैदा करी हैं, एक एक और शामिल कर लिया है पाले पोसे में, नौ नौ होइ गई हैं। ई नहीं तुहार पंचन का नेग चार आए। आई बड़ा नेग चार लिए, बड़की जीजी का मंगलसूत्र लिया है, झुमकी लिया है, बाइक लिया है, स्कूटी लिया है। मान गएन तोहिका छोटकी, हम तो कुछ बोली नहीं पान, लेकिन हमार सबधर जवाब शुरू से आखिरी तक का तोहिन दई दिहे। चल बड़कई जीजी भीतरी। ए महतरिया, ई काया होइगा हमरे साथे? ओतना नाचन, कूदन, गायन, बजायन, हमरे साथे एतना बड़ा धोखा।